जराई जाए बहिनी। अब बहिनी, 4 घंटा से हेरत हई, एक ठो फूल नाई मिलत बाय। काव नाई मिलत बा बड़की जिज्जी? आय बहिनी, दुई ठो फूल हेरत हई, फूल। फूल? फूल का करबू बड़की जिज्जी? अरे दखिनहा बहिनी, पूजा करावे के रहा है, जानू। पूजा? यही दिन हम कथुआ पूजा करबू बड़की जिज्जी? आ जनतू नाय दखिनाही, जब से वह बहिनी घर में गए है ना, अब पता नाय का होई गवा कि केउ पुतरा हमरे सुखी नाय ना। अरे बहिनी, केउ नाय केउ हमरे घरे हमेशा गिरा परा रहत है। तो हम कहन, "लावा एकदम पूजा पाठ कराई ले, पंडित से बिचरवाए उचरवाए रहन।" तो कहें, "तोहरे घरे में कुछ लगछुआई बाय बहिनी, तो पूजा पाठ कराए ला, सही होई जाए।" आ फुरै हो बड़की जिज्जी? हाँ बहिनी, तो जौन दोख पाप होए पूजा कराए से कुल छिमित होई जाए। यही के मारा बहिनी पूजवा करावे के बाटे, तो हम कहन चार ठी फूल देखी कहूँ गउँवा में खेतवा तो हम केहू के जाम जूम हुए। अच्छा, अच्छा बड़का जिज्जी। हाँ दखिनहा बहिनी, तो वही नाते आज हमकरा पूजवा होए हमरे घरा। बहिनी जान ला कि आज 10 रोज से बहिनी सामान जुहावत जुहावत जीव लाग ग बाटे। अब बहिनी कुल तो जुट जुहाई मिला बाटे। अब बहिनी लेकिन उहे फुलवा नाई मिलत बा चार ठू। लेकिन बहिनी पंडित कहे हैं कि लाल और या तो पियर, इहे दुई कलर के बहिनी फूल लागे। तो दुई रंग के फूल बहिनी पूरे गाँव में टोला में सबके घरे घरे देख लिहन बहिनी, कहूँ मिलते नाई ना। लाल और पियर फूल? हाँ बहिनी, बहिनी पंडित बाबा कहे रहे कि दुई रंग के फूल बहिनी बहुते जरूरी बा, तो वही नाते बहिनी आज हम भिनौखवे से बहिनी बहिरियान है। अच्छा, अच्छा। आ जरा जाए बहिनी, अब्बे जब फूले पतरिंगा काम न रहे, तो दुआरे दुआरे महन्ना फूल अछना बिछन भय रहे। आ हमरे घरे खुदे अछना बिछन भय रहा, तो बहिनी दुआरे मुहारे महन्ना। आ लेकिन जो हमरे काम पड़ गवा, तो बहिनी एक ठी फूल नाई मिलते बा जानू। अरे बड़की जिज्जी, ओत्ता तो गाँव टोला है आपन, अब बहिनी कहूँ फूल नाई मिला तुमका? ए मारा दखिनाही आग लागे जाए बहिनी, केहू के घरे दुआरे कहूँ नाई मिला। बहिनी हमरे दुआरे हर साल फूले फूल महन्ना अकिच्छ मचा रहत रहा, जेहिन के मन कहे तेहिन तूर के लई जाए। आ बहिनी मलिया आवे हर दूसरे दिना बहिनी एक एक झउआ फूल तूर के लई जाए हमरे खिया से। फूका परे जाए बहिनी, आज मलियो नाई देखात बा कि वही से चार ठो फूल लई लेई। बहिनी, हाँ तो बहिनी, जौन चीज अपने ना आए, तवन चीज सपने ना आए। आ जौन चीज अपने रहे, उ पूरे गाँव देश में मिल जाए। अरे दखिनाही, तू कहाँ बहिनी बहिरियानी हो, भिन्नही भिन्नही? अरे बड़की जिज्जी, जात रहन गइया भैंसिया के ताई हरियरा आने। हम कहेन साई सबके खेत में सरसों फरसों जामी बाटे, और चली न हुए अपने खेतवा में से लमेरा समेरा उखाड़ी लाई जवन हुए। हाँ बहिनी, बिना हरियरवा तो गइया ओइया मुँहे नाई देती कोयरवा में बहिनी, वैसे कुल परा रहत है जैसे डाई दे। अरे दखिनाही, हरियरा तो बहिनी हमरो खेतवा में बहुत बा बहिनी, लेकिन आज तो हमरे पास टेमिये नाई ना। चली तुमका उखरवाई सुखरवाई देई। बहिनी तो आज तो हमरे घरे बहुते बझौला बा जानी ला। अरे का करबू बड़की जिज्जी, अब बहिनी उहो तो जरूरी है काम बा। हाँ बहिनी, उ तो हइये बा। अब बहिनी हम काव करबे करी, लागत बा कहूँ बहिनी फूले सूले न मिले और कहूँ पूजे पाठ हमार अधूरा सधूरा न रही जाए। ये बड़की जिज्जी, एक ठू बात बताई तोहसे। काव रे दखिनाही, बताओ। अरे बड़की जिज्जी, वही गोबरहा के खेतवा मा बहिनी महन्ना फूले फूल बैठावा बाटे गेना के। बहिनी गोबरहा पूरा फुलवा तोराए तोराए बहिनी बेचावत है, साई सीजन चलत बा ना शादी बियाहे के, और वही में उनका सारा फुलवा चला जात है। बहिनी जान ला बहुते रुपया कमाए जात है फूल बेचाए बेचाए। बहिनी एक दिन हमहीं कहीं जात रहेन तो हमरो निगाह पड़ी तो बहिनी हमहू देखेन है। अरे बहिनी 4 दिना पहिले वे तुरवाए रही तो बहिनी बजरिया भेजवाए रही बेचे खातिर। अब के जान आज भियान 2 दिन रुक जाए, 2-3 दिन में फिर तुराइए माता वन के। अरे फुरै रे दखिनाही? अरे भगवान कसम बड़की जिज्जी, झूठ नाई बोलत हई हम। बहिनी तहार मन कहे तो जा लपक के चार फूल उठाए लावा। नाही दखिनहा बहिनी, अरे पूजा पाठ के जाई चोरी चमारी करे हम, दोख पाप बहिनी लाग जाए। अब बहिनी गोबरहा के सहूर तू जानती नहीं हऊ, बतावे के तो बा नाय। अब बहिनी जे कहूँ देख लिही ना, तो बहिनी चार फूल ताई हमार 400 कर्म कई रही हैं। ना हुए बड़का जिज्जी, चला हमहू तोरे सथवा चला चली, हमहू तुराई लियबे। नाही तो काव के लेंगे चार ठी फूल से वे। अरे बहिनी, हमार तो अकिलिये नाय काम करत बा, काव करी। ये बड़की जिज्जी, हम तो कहा था चल के बहिनी चार ठी फूल ले ला, कोई ताई तू का गाँव से ना निकाला कई देई है, हाँ नाही तो। अकिलिये तो तंचो कामे नाय करत बा। हो बड़ी मुश्किल बा, मिलत नाही फूल बा, केहू हमका रहिया बतावा ना। हम चोरी करी कि ना करी? हो बड़ी मुश्किल बा, मिलत नाही फूल बा, फूल बिना पूजा कैसे होई ना? जाई कहाँ से फूल तूरी लाई, केहू हमका नाही समझावत कि चोरी करी कि ना करी। अब बहिनी कौनो अब राह देखाते नाय ना, हमका सुझाते नाय ना कुछ। अब जात हई बहिनी गोबरहा के खेते में से चार ठे फूल तूर के लेके आओ। हाँ, जौन होए तौन देखा जाए, अब का करी। चल रे, तोने ना चल हमरे साथ हमा। तोने ना रहबे तो हमार अकिलिया और ना काम करे। का रे दखिनाही, अब तो होइ गा बा फुलवा पूजा भरे का। हाँ बड़की जिज्जी, चला अब तूर लीन गए, तूर के निकल लेवा जाए। अरे दखिनाही, चारों ओरिया देख ले, केउ देखत ओखत तो नाइन रे। नाही बड़की जिज्जी, ए ओरिया केउ ना देखत बा। अरे बड़की जिज्जी, तू अन्ना सही न डेरानी रहत हू हमेशा, डेरावा खर खाए हो लइसे लागत बा। भैया बहिनी दीदी लोग, आप लोगन केहू से ना बतावत जाऊ। हाँ, नाही तो गोबरही से बताई तो बहिनी बहुते झटुअर मेहरारू बाय। ना तो बहिनी उ सुनी पाए तो बहिनी चार फूल क ताई जान ला हमार जीव नोच डारे उ। अरे बहिनी, बहुत नीक नीक फुलवा बाटे। अरे इतना लालच लागत बा कुल फुलवा देखि के, एके का बताई। फूल तोड़ने को रोहित कुमार चले, तारा के लाल चले ना। फूल तोड़ने को रोहित कुमार चले, तारा के लाल चले ना। आ केउ देखात नाइन बहिनी, मन कहत बा पूरा खेतवा के फुलवा तूरी डारी हम। बहिनी, भला निक लागत बा पूरे खेतवा भरे पियर पियर लाल लाल फूल। के हुए हमरे फुलवा में गावत बजावत बा? अरे मोरी बहिनी, जौन के डेरात रहन उहे कलवा आइ के फाट परी। अच्छा, त तोहरे सबही हऊ। कहो, हमार कुल फुलवा मार केहू नास कइ डरावत हऊ तोहरे तीनों जनी मिलके। अरे नाही हो गोबरहा बहिनी, फुलवा उलवा नाय नास कइ डरावत हई। ऐसे यार हमरे सबन टहरे घूमे, तो फुलवा देख के बहुत निक लाग, हम कहेन चला देखि लेवा जाए। कई खेत हुआ ई। अच्छा मने कि हमरे आँखी सुझात नाई ना, आ सब जनी एक एक झउआ फूल तूरे हऊ हमरे मकई। बतावा तोहरे सबका भर बही, हमार फुलवा आए के सब जनी निर्बूद कई डारती हऊ। हाँ, हमका तूर के आज बजारी भेजे के रहा है। तो उन्हें देखात बा एक एक डोलची फूल तूरे हऊ, एक एक पलारा, और तौको कहत हऊ फुलवा तूरे ना आए रहन है। अरे, अरे गोबरहा बहिनी, उ फुलवा डोलची ला रहन हमरे सबही घास छोले के ताई। तो अब देखेन हली परेन तोहरे खेत में, हम नाई जानेन बहिनी तहार खेतवा होए, राम जाने। जाने होइत बहिनी कि तहार फूल हो तो राम जाने बहिनी, हम घुसित ना तोहरे, लात ना डारी तोहरे बहिनी खेते में। हमें लागत है तोहरे न सवन हमरे खेते में कई फूल चोराए चोराए तूर के लइके जात हू। यही ताई आज हम लखती न रहेन कि आज जैसे दुपहरिया होए तैसे जाब खेते को ओरी और रंगे हाथ पकड़ब सबका जे तोरत होए हमरे मकई फूल। ले बहिनी, आज हम चार ठी फूले खातिर कहवाएन, रोज के जनम भर के ढूढ़नी कहवाएन। बहिनी हाथ बा, एक दिन की बखरी गयो, जनम भर की ढूढ़नी भयो। बहिनी परसैधन हम देखत यही तोहरे सबका फूल तूरत अपने खेते में कई। हमें लागत बा तोहरे सवन रोज रोज हमार तूर तूर ले ले जात हो। आ तौको कहत हो नाही। अरे गोबरहा बहिनी, हमरे सब तोहका चोर देखात हई। आय, तोहरो गजब बुद्धि खराब होइ ग बाटे। मने कि मान ल खेते में हलीन परे नीक लाग तो चार ठी फुलवई ले लिहन, तो कौन इतना बड़ा गुनाह कई देहन तहार? अब पूरे खेतवा भरन तो निछान फुलेरी माती बा। देखते हो ना, फुलाए फुलाए गहब्बर भय बा निछान फूल। से सियती ना गहब्बर भय बा फुलाए फुलाए हमरे खेते में। ओका सींचब, पातब, निराउब, गोड़ब, और न वहाँ खर्चा लागत है, मानो मेहनत लागत है, तब जाके खेती बाड़ी तैयार होत है, आ नसही नाई से तैयार होइ जात। ए बहिनी, हमरे सोना चली जात है, चल तोरे खेते में से निकल जात है। ए गोबरहा, चार ठी फूले खातिर इतना रोब ना झाड़ा, जानू। और जौन तू सबके खेतवा में के लौकी हुए, कोहड़ा हुए, चना हुए, मटर हुए, उड़द हुए, जौने चीज महन्नो सामान चोराए चोराए जौने पावत ले ले आवत हो, हमरे सन तो नाई कहियो तोहार चोट्टिन नाव निकाले। आय, आज चार ठी फूले खातिर हमरे सबका इतना सुनावत हो तू। अब जो तहार जाके पूरा गाँव भर हमरे सन गुहार लगाई तो का हुए तहार? अरे बहिनी, अरे दखिनाही तो पूरा हमार उल्टी डारे। अब बहिनी एका परझावे के परे कैसो अपने बाती में है, ना तो बहिनी हमार तो नकिया कट जाए पूरे जवारी के भरे में। अरे ना बहिनी, दखिनाहा गुस्सा ना, ई ना कहा थी तोरे सन चट्टिन हऊ बहिनी। अरे चार ठी हम सोचन, चार ठी फुलवे तोरे सबका चाहत रहा, तो एक आखर हमसे कहे हो तू बहिनी, हम खुदे तोड़ के पहुँचाई दिए होइत, तोहरे सन का करे आवे लागी है। बस करा गोबरहा बहिनी, हम जानत हई तहार कुल राउर माया, आ नाही तो। अरे हम तो मजाक करत रहन, मजाक। तोहरे सन तो बहिनी मजाक में एकदम गरम होइ जात हू। अरे गोबरहा बहिनी, हमहू मजाक करत रहन है, तू इतना कौआ ना समझ लियो। हाँ नाही तो। अरे गोबरहा बहिनी, आज हमरे एक ठी पूजा धरे हई बहिनी, रखे हई, और बहिनी कहूँ फूले नाई मिलत रहा है, पूरा गाँव देश बहिनी टोला मोहल्ला हेरी लेहन सबके घरे दुआरे। तो उहे दखिनाही बताइस कि यही बहिनी खेतवा में बाटे, और जा जौन बाटे दुई ठी लइ लिया, तो हम नाई जाने बहिनी तहार खेतवा हुए। दखिनहियो नाई जानत रही कि तहार खेतवा हुए, उ तो कही पता नाई के खेत हुए। हाँ बहिनी, पता नाई कवन भतार काटी हमरे खेतवा में परक गवा। रोज बहिनी, रोज हमरे मकई फुलवा चोराए चोराए तूरी लइ जात ही। आज हम कहेन चली देखी हमरे खेतवा में के तूरत है। ठीक बा बहिनी, तोड़ लेत गऊ, मुला रोज ना तोरियो बहिनी, ना हमारे खेतवा पूरा निर्बस होइ जाए, हम काऊ बेचब बिकिन। हाँ बहिनी, बेच के दुई पैसा मिलत है, कौनो कार्य लाग जात है। बहिनी, अगर दूसर केहू होत ना, तो ऊ मेर ओका आज हम लतियाइत कि लेद घोड़ा कुल बहिरिया आवत, उ तो तोहरे सब ठहरी गऊ, काऊ करबे करी। हाँ?